का काकी, इतनी बार घोड़ी बनी हऊ? अरे दहिया रखनाती, तोर माई बहिन घोड़ी होइ जाए, घोड़ी बन के दौड़े, हम घोड़ी लागत है तोके, आय? अरे नाही, एकर मतलब ना है। हे देखा लो हो, आजकल के लवंडा बूढ़ पुरनिया घोड़ी बनाई देत हन। अरे लाज ना लागत, कौने स्कूल में पढ़ा रहे रे? छिनरहवा दहिया रखनाती। अरे हमार बेटवा होता दहिया रखनाती कूची तोहार मुंह अरे हमार ई कहना। केहू कहा करा जाना, बिटिहिनी घोड़ी कही जात हरे, घोड़ी, हाँ। अरे घोड़ी वाला, घोड़ी सर्च कर देख ले, देख ले, घोड़ी के के कही जात है। अरे हाँ। नाही तोहरे जाने ना, चार चार पाँच पाँच तोहार लड़के। अरे मार मार कर अखिया फूट जाए छिनरिया के, ताकि आन्हर भेबर बन के ना यहीं बैठे, हम हगाई मुताई चली। अरे बाप रे। हमार अति कहन मार। ई पहले बतावा, 12-13 ठे तोहरे लड़के चली, हम पोई पीस खियाई। खेतवा में जाए के चाहत रहा, तुम्हें करे के चाहत रहा ना, काहे के ना गऊ? हमार तो दूध रहे तो बाहरे चला गए। अरे हथिया ले पकड़ चोक दे। ई कर हुई देबो पहले। ए बूढ़ा, मन मन करत है, इधर चाहत रही। ओ हे, हे। कौन है रे? हट रे। अरे तोरे समझ में ना आवत हो, खाना पीना ना बनाए हऊ, मनई खेते कियारी से खट के आवत हो, मनई का खाए? हाँ? बूढ़ा बिना पानी दाना के मरत है। अरे तई है छोटकी, इतना बढ़िया सपना देखत रहे, जगाई धई दू। सपना देखत रहू, जगाई धई दू, तब खाना पीना बनाए हऊ का, मनई खाए? गैस खतम होइ गई छोटकी। गैस खतम होइ गई तो चूल्हा ना बार सकत रहू? नाही, हम चूल्हा पे खाना ना बनवे जाबे। तबीयत पानी तहार खराब हो, तू इतना करे उतना लकड़ी दियरी धरा रहा, दू ठे लकड़ी लगाए खाना बनाए ना आए हो तू। खाना पीना हम ना बनवे जाबे, गैस भरावा तब जौन हो तब बनाई खाना, नहीं तो ना बनाई। गैस इतना महंगा भा बा, तब अपने भतारे के फोन कर दे, पैसा भेजे, गैस भरा। कैसे हरदम ठुनकियावत हऊ केथा बिना? ठुनकियाई है, जरत है, खाए दे, खेते मन से आवत है। तो हम का करी, जा तोरे हाथ गोड़ हो, तू बनाई खाई ले। हम तू ना बनाईबू? नहीं, हम ना बनाई। के बनाए तब? तू बनावा ना, बुढ़िया जाई बनावे, बुढ़िया तोरे ओर से हरदम बाजत है। तो खेतवा में जा, आवा तो बुढ़िया आज कुल फरियाई दे। जा जौन करे कोई बुढ़िया कह ले, उखाड़े उखाड़ ले बुढ़िया, बुढ़िया के हमें ना डर लागे। जात है, भेजित है। हाँ, जा भेज दा। जा। जा जवन करे कोई कह ले, बूढ़ा, बूढ़ा के डर नाहीं लागबे। अब ऐसा सूतब, ऐसा टांगरा फैलाई सूतब। अब ऐसे ही ऐसी जिंदगी कर। ई नाहीं देखत है सपना में अपने दोस्त यार से बतियात है, अब सपना देखत है, इलो इलो करत है। आई न जगाई के मारी न मार कुल दोस्त यार के कौनो आवत हो का? अरे मोर माई, बुढ़िया आवत बा। अब तो मुँह बंद करे के पड़ी, नहीं बुढ़िया भाई चल्लत कस देई, पिछवा से मारत ही एकड़ा। हम चल देई, बड़े रुबाब से आवत बुढ़िया। अरे बाप रे! बतावा, चार ठे बोझ बनवाइलिन हाथी शरीर लइके, हमहू से कमजोर हइन माई। घोड़ा के माई चली आइन, कहिन जात है अम्मा खाना पानी लइके आई, अम्मा के भूजत हइन, दुनू जने उतारे हइन, इ त हम अपने दुनू पुत्र लोग से परेशान है एकदम, हाँ। गहन माई ही लोगन के एकदम करेजा चढ़ाए बाटन। ले रुपया पर रुपया भेजत हन, बैंक में जाए खलोरत हन। कवन टेंशन बा, खेते में डांट चाहे सड़े चाहे दौड़ाए ले जाए पानी बुन्नी में। दुनिया के दवाई के बा कहे, दुनू जने तनी काम धंधा कराए लेतिन, हमरौ निपट जात, लेकिन एन्ने छिनारिन से ना एकदम जीव उबियाई के बाटे, खेदी देब एन्ने के। एक हमार बिटिया रही, कुल अखड़ के धाई देत रही। अरे हमरे राम रे राम। अरे बाप रे। हाँ, हेलो। अरे राजू, भेजबा जल्दी भैया ट्रैक्टरवा यार, दावे खाओ। का बेटवा ट्रैक्टर बोलावत हा? तनी हमरो ई लगे बोलाए दिया, दवाई जाए। का काकी, इतनी बार घोड़ी बनी हऊ? अरे दहिया रखनाती, तोर माई बहिन घोड़ी होइ जाए, घोड़ी बन के दौड़े, हम घोड़ी लागत है तोके, आय? अरे नाही, एकर मतलब ना है। हे देखा लो हो, आजकल के लवंडा बूढ़ पुरनिया घोड़ी बनाई देत हन। अरे लाज ना लागत, कौने स्कूल में पढ़ा रहे रे? छिनरहवा दहिया रखनाती। अरे हमार बेटवा होता दहिया रखनाती कूची तोहार मुंह अरे में हमार ई कहना रहा पगला, जौन पतोह लेके एकदम घामे घामे बांध ही ना आवत है पूरा का बोझ। करी दाऊ देखत है, एको बचाई देत हन, डांट सहित उड़ाए ले जात हन, हम सोचत है निपटाए ले पटी अटी दारे देखत है करेजवा फाट जात बा एकदम। हाँ, हाँ। अब लोग जमाई झूमर है तो थोड़ा पिराए लग जाए। ऐसे दहिया रखनाती बोल भाई करे घोड़ी भाव। देखत हऊ ऐसे ऐसे आवत हो तब हम कहे अरे बाप रे। घोड़ी बनी, देखा काकी। हाँ, तोहार माई बहिन घोड़ी बन जाए दहिया रुकनाती। चुप रहा, फालतू मत बोल, जब तू ना हरी है यहाँ से नहीं। अच्छा बेटवा कहत रहे, डॉक्टर बोलावत रहा, तनी हमरा बोलाए दिहे, दवाई दे, दहिया रखनाती के एक मिला कहे है, औतई नाई बा रुपया, ओके टाइम टाइम चाही, लेकिन दवाई नाई आवत। पगला रहू का, हम खुदे चिल्लात है कल से सरवा ट्रैक्टर वाला ना आवत जौन हो की। बेटवा तनी औसख लेवा करा जाना, हमरा दुनू लाल होते त कवन टेंशन रहा। चला ठीक हो, बोल दो, चला। हाँ, बोल दिहा भैया ध्यान से, और ऐसे वैसे जिन केहू कहा करा जाना, बिटिहिनी घोड़ी कही जात है रे, घोड़ी, हाँ। घोड़ी वाला, घोड़ी सर्च कर देख ले, कर देख ले, घोड़ी के कही जात है। हाँ। मार एकदम उछलत आवत तब ना। अरे बाप रे! का हो, कैसन हप्पा फुलाई बैठी बाटू? कब्बे कहू जात है पानी अम्मा लइके आइत है, बैठी हउ जैसे लगत तोर बाऊ मर गयन का रे, मुड़े हाथ रखे है। का करी, एक जनी जवन तोहरे हईन, ना कुछ बनाए हईन, ना चोनाए हईन, हम आए खुदे कलकलाए के बैठी है। अच्छा, यानी हम सुबेरे से बनाए ना हईन, सुबेरे से उहै लगी हईन भतारे साथे। कुछ ना बनाए हईन, कहत हईन गैस खतम होइ गे बा। अच्छा, अच्छा, गैस खतम होइ गे बाटे, तब खाना ना बनइहैं, एकरे मतलब। हमहू गए तोरे साथे 100 ठे बोझ बान्हे हैं, हमही के लइया करवावत हऊ, नहीं त कहते ना हऊ, डेरात हऊ। अरे, उ हाथी ऐसा चढ़ जाई, हमरे ऊपर चढ़ जाई, हम निकुर जाब तब। तो हमें अलगे कह दे। अलगे काव कह दे अब, मतलब अगर उ नाई बनाए तो तू ही बनाए ले हो, तू हाथी शरीर लेहे हो, कवन से गली के बतासा होई जाबू? तो आए हऊ जा तो वही लियावा बनाई के खियाई दे। हाँ, अब यह सासे कटियाई थी करत जा छिनरऊ लोगन, तू सब का जानी कथा बिदा आए बाटू। खाली है बुढ़िया के ना चुरै चुरै भुज भुज खाए बिदा आए हो। चली बाहरौ खटी, भीतरौ खटी, बाहरे 100 ठे बोझ बन्हवाए के आए हैं, चली घरे में बनाई पोए के सबके एका कढ़ैया देई, सबके हुरई। मतलब उहै कहा बाटे ना, अब अलगे हो जइहैं ना, त लगिहैं घोड़वन की नाहीं दौड़े, तब ना देखिहैं दिन दुपहरिया लुक, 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 लुक। हाँ, कथा हम खाना बनाइत है और दुनिया देश हंसवाइत है माई लोगन, तू सब खाली बैठ के खात जा। हमहू न बनाइब, न खियाइब। हम खाना ना पाए हई, हम ना बनाइब खियाइब, बाहरो करी, भीतरो करी, हमरे बस का ना बा। त बैठी रहा हप्पा फुलाए के। अरे हाँ, बाप रे। फुलाए बैठी रहा। इहे तहार सबका लीला बना, जा भतार बोलाए बोलाए अपन देश परदेश कमात जा, तुहू सब रहत जा। हाँ, चलत है बनाइत है अब्बे। अरे हमरे हम चली जात राम हो। सूरत। पूरा जेतना राशन पताई होई अपने खाए भर के रखा, माई लोगन कुल बेच देबही, खात जाओ पताई लागी तोहार। एड़वई कहीं मारी मन कहत बैठी हैं, उठती काहे रे? अब फुलाई मन कहत चढ़ाई एड़ा मारी, लाज ना भी काहे उठती रे? जय बना। ए बूढ़ा, ढेर बोलबू तो हिन चाप दे मार अरे बाप रे। अरे हमार बुढ़वा नहीं बा, हम ना कोई मारा नहीं। अरे पंचवा। मैं तारी हो भाई। ओहो, तोहे मरबऊ ना करे अम्मा, तबऊ तू एतना नौटंकी देखावत हऊ, गाँव समाज बटोरे हऊ। अरे पंचवा, आवा हो पंचवा। अरे हमरे राम, जा, ई नौटंकी ना रहो, जा। गटई पकड़त, आज हमार बुढ़वा मरि गए रहत, त ई दिन ना देखावत। जात है पड़ोस घर बता। का बताई, केतना ऐश के जिंदगी करत हई। ऐसे जिंदगी करे के होई त मजा आई जात है। ए बुढ़ा, ए। का हो गया? भाई, का भा? अरे भाई, जवन बा, एक ठे गुंडिया भाई, मारे समय ऐसे चाप। अरे, अरे बाप रे। का ए बुढ़ा? ए, हमें बता, बता, हम चाप देबू का? अरे चल, चल। का ए बुढ़ा? ओकर एतनी हिम्मत तो हम मारे थे। ओकर हिम्मत बहुत बा, ओकर भतार रुपया कमात ना, अरे तो मजबूत बा। ओकर भतार कमात रुपया, त हमार भतार सऊदिया से ना भेजत बा। हमार बुढ़वा होता ना तो नहीं है सही कुछ। चला तो है, हम ले चल। चला, चला, भतीजा। अरे हमार। चला, चला। मैं तारी हूँ भाई। ए भौजी, ये का कहत हौ? ई बात बता, कैसे अपने बुढ़ा के मारू? वैसे मारे हैं। कैसे? बुढ़ा एक रंग जमाइए, का करब? रंग जमावत है? तोहरे ऊपर रंग ना जमावत है, हमरे ऊपर रंग जमावत है, हम गए बाहरे कह के आवत है, गए ना करबू। काहे करी? चल, काहे चल, करी? चल, काहे तू ना कर? हाँ? एतना दिन हम करेन के भतारो करे, सबकर करे, दू दू ठो ननद बियाह शादी कर दे, अपने घरे गई। कुछ, कुछ। रोज तोरे हैया पकड़े है, रोज तू सूता था, रोज तू उल्टा था। देख कैसे नहीं तो है जाने ना, चार चार पाँच पाँच तोहार लड़के। मार मार एकर अँखिया फूट जाए छिनरिया के, ताकि आन्हर भेवर बन के ना यहीं बैठे, हम हगाई मुताई चली। अरे बाप रे। हमार अति कहन मार। ई पहले बतावा, 12-13 ठे तोहरे लड़के चली, हम पोई पीस खियाई। खेतवा में जाए के चाहत रहा, तुम्हें करे के चाहत रहा ना, काहे के ना गऊ? हमार तो दूध रहे ना, बाहरे चला गए। अरे हथिया ले पकड़ चोंक दे। ठीक है, हुई देबो पहले। ए बूढ़ा, मन मत करत है, इधर चाप दे रही, मर गया। ए तो हारे तनी हिम्मत फुरफुरन के मारे जा। अरे का अरे है, पहले खाई। तोहर इतनी मजा, इतनी मजा।